हाली हाली पी ले, ना तोहर बहिनिया आई जाए। हम तो मनावत रहे, मर गई होती, बल्कि तू अकेले रहता है, अपन सारा दूध जवन कुछ रहा, अपन अकेले खाता पीता, अकेले पहिरता ओढ़ता निक से। वो आई गइन माई, का जानी का यहाँ पिंडा परावे हमें। ला, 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 पी ले, पी ले, पी ले, ला, ला, दूध। आवत होए हथिया। माई, माऊ दे दे दूधवा। आई गई नजर आवे, आई गई नजर आवे। दे दे तू दूधवा। हाँ, दे दे तू दूधवा। का करबू, हमें पिंडा पानी देबू? बिहान त से पाल देबै, अपने घरे चली जाबू। हैं? दे दे। दाजापुर करत हमारे बेटवा के, चली जाओ ना, चुटकी हिलाई हिलाई मारब तोहई। ये हमार लड़का रहे, हमार सेवा पानी करे, ये हमें कान्हे पे लेके जाए, हमें फूके लावे घाटे पे। जानो, तू तो सुनबू त पता नहीं आइबू कि नहीं आइबू। एक घोट पनियो नहीं आइबू मुँहे में, आवत हऊ दूध पिए। तू आई हऊ यहाँ, या, आ देखा, या जात है यहाँ, मस्कत मस्कत। अरे राम रे राम, जल्ला भाई, ला, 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 हमार डीएम बन जाए, कलेक्टर बन जाए, और का, हमार बाबू पी ले, तोहर पढ़ाई लिखाई एक बार दिमाग तेज होइ जाए लाला के, हमार जितने अच्छे से पढ़े लिखे, हमार लाला दरोगा पुलिस होइ जाए। हाँ, दूध पी लिया लाला ना, चला तोहर कपड़ा पहरे दे, स्कूले भेज दे, हमार बाबू जाए अच्छे से पढ़े लिखे, और रिवीजन किया स्कूले में जाए के ना, कलम बा तोहरे, मिट्टा बा, हाँ? हाँ, हमरे बेटवा कुल बा। ला, ला, ए गंजी निकाल दे। निकाल के दूसर पहिराए दे। हमार बाबू जाए गाड़ी से, चार चक्का से जाए हमार बेटवा, अच्छे से पढ़े लिखे हमार बाबू, जान ला कि अफसर होए, अफसर हमार बेटवा होए। ला, ला, ला। चला बेटवा, तोहरे पापा के लेके स्कूले भेज दे। ला, ला, जाए स्कूले में ना कि उस मार झगड़ा जिन किहे, अच्छे से पढ़ा लिखे। चला। ए आरो पापा, आवा आरो के तई स्कूले छोड़ देता। माई, हमें चार के जमा हो जाओ स्कूले। आई गई दाजापुर करे। करे, तोर प्राइमरी में नाम लिखाए है, आराम से चली जावा कर पैदल, पैदल ऐसे ही। नहीं, नहीं। थाइन। आरो पापा। का हो? सुना, कहा थाई ना? हाँ, बोला। इन्हें ले जा, स्कूले छोड़ दा, गाड़ी आई हुए रोडे पे। अच्छा। हाँ, बैठाए दिया अच्छे से, सवाद दिया ड्राइवर के। अच्छा। हाँ, बेटवा हमार अब और ये भी ना करे, रोडे वोडे पे ना जाए पावे। आउ ई काल 50-50 रुपये टाफी मांगे रहा ना? हाँ, मांगे तो रहा। हाँ, तो आज देवाई दिया, और 150 वाली कलम देवाई दिया। अच्छा। हाँ, और 200-200 वाली कॉपी किताब देवाई दिया। ठीक है, देवाई दे। हाँ, देवाई दिया। अब जा लाला, तू पढ़ आवा। और देखा हाउ बनरी बिटियवा, हाँ, हाँ। अगर पीछा करे तो लाते मुक्का मार के ढकेल दिया, कहे जो नारा डाल के अपन पैदल आई। ठीक हो। हाँ, चलाओ। जा लियाई के। चलाओ। गाड़ी बैठाए दे, जाए बेटवा हमार। जौनी दिन बेटवा हमार डीएम बन के आए ना, लाल बत्ती लेके, पूरा गांव हिल जाए कि हाँ, कि हो बेटवा हन, डीएम बन गया ने तनी बेला, माई बाप का नाम रोशन कर दे। जा लाल जा, अच्छे जा पढ़ा लिखा। चला बेटवा, तोहाँ स्कूले छोड़ दे। एक काम करे, तोहाँ हम चला दुइ ठे टॉफी देवाई दे, एक कॉपी देवाई दे और एक कलम देवाई दे। हाँ, दादा माँ। करे तो कहाँ बताई दे? बक, बक, बक। चला बेटवा, तोहे जौन हो स्कूले छोड़ दे। ए दादा, माँ, चला। चला। बेटवा हमार स्कूले से अब्बे आवत होए, चली ओकर खाना निकाल के अलगे धई दे। नहीं मोटकी हथिया हमार बिटियवा जवन बा, स्कूले से पहुँचे, हाथ गोड़ न धोए, लपर, लपर, लपर ओहिम खाए लागे। अउ नूनो पानी खात बा, तबो मोटान चली आवत बा। एकर त लागत जल्दी से बियाह उआह करे के पड़ जाए। उ हमार जवन बेटवा बा ना, इतना सेवा करत है, जना डंगराए छोड़ मोटाता ही ना आइबे। पता न कवन अब सेवा करब कि मोटाए। जाई खाना धई देई त। चला बेटवा, तोहर दादा कुल देवाए रहन ना, टाफी देवाए रहन, हाँ। कापी देवाए रहन, कलम देवाए रहन। बस छोड़ के तोहर चली गई, पैदल ही आ सकत है, हम ना पहुँची, पैदल आई जाबा घरे। चला ठीक बा। हाँ, देखा, वो मोटकी वापिस गया आवत। का जानी कहाँ सूंघत रहत है कि भैया आइ गए होए पढ़ के। तोरो संगे बेला होत रे, तनकी आगे पीछे ना आ सकती। हाँ। हमरे बेटवा के संग धरे रहत हू हरदम, मोटान चली आवत हऊ, उहो खीसा खाई ना आवत हऊ। जितना टाफी बिस्कुट देबे, उहो कुल खाई ना आइबू। आई भैया के लागत रही त के बेकाई लेत है, हम भैया के लागत रही त काहे के ओके बेकाई लेत है, तबे साथे लेके आए थे। भाई, बहुत खियाल करे वाली भैया, उ भैया के, भैया तोहसे चालाक बाटे, अकेले ही चला आए, ओके पिछियाए रहत हू, ओकर टाफी बिस्कुट पाई, खाई ले गबर गबर, उही बिना तू पिछियाए रहत हू, हरदम ओकर बैग चेक करत रहबू। आज से अकेला आवे ना त आवे देहू, ओके पिछियाऊ जिन, ओकर जेब बैग चेक करके मारी तू पिछियावत हू। ए, ऐसे, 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 ऐसे मारब। हमार बाबू खाए ले, दूध रोटी खाबा, दूध पीबा हमार बाबू। ला, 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 ला। हाँ। माई के मांग दे दे, भूख लाग बा। आई गई नजर आवे। हम तो तोहसे उबियाइ गए। जब बेटवा का अपने खियावे लागब, तब आ जाए, टपक जाए, "माई, हमहू के दे दे।" तू आगे पीछे नाहीं खाए सकतो? नाहीं माई, दे दे, भूख लाग बा, स्कूल से आए। भूख लाग बा, स्कूल से आई हैं। जब ओके खियावत देखे, तबे नरक मचाई दे, नजराई नाहीं आए। ना लग गए रहे। देखा, ओके तबे पतील भा चला जाता। अपना हाथी भई चली आवत बा। हमें जन 4 साल में हमें बियाह करे के पड़ जाए, हम का करबे करी। ले हले, जो नमक ले खाई ले। हे, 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 बैठ, बैठ। जो पहले घरे में पोछा लगाई ले, तब एकरे बाद तोके खाना बताई, तब खाई। ठीक माई। पोछा लगाई ले, राखी उठाओ, चूल्ही लाए, चूल सहित, तबे तोके खाना मिले। ठीक। हाँ, बेटवा के दाजा हमरे पूर करैया आवत हिन। जब माँ लाला खाए लगे हैं, तब जाए की आई जे नहवावे लागब, तब खियावे लागब, तब स्कूले भेजब, तब पिछिया आए रहे, ओकर बैग चेक करे, ओके खियावे लागब, ओकर कपड़ा आपन आए उतार के नापे लागे। भैया के कपड़वा बड़ा नीक बा, भैया के संडिलिया बड़ी नीक बा, भैया के कपिया बड़ी नीक बा। ओकर जहाँ जिद करे कि ओकर कापी पे लिखि न आए, ओकर कापी फाड़ के फेंक दे। केतानी है मशीन बिटिया जनम गई बे। बतावा, इन्हें बिना हार्लिक्स खरीदे है, बॉर्नवीटा खरीदे है, इनके जैसे देहिए ही नाहीं लागत कुछ। जवन कुछ खात पियत हैं ना, जैसे लकड़ान चला जात हैं, लागत बा उहै इनके नजर धसाए रहत है। हथिया, हथिये बल्कि मर गई होते ठीक रहा, बेटवा हमार अकेले ही रहत कि जान सुखी रहत। जेकर दाजा पूर करे और दाजा के मारी, "भैया हे ही खात हन, हमें दे दे।" भैया तो देखत देखत भैया हमार डंगरान चला जात हन। भूख लाग बा, खाना। भूख लाग बा, यहाँ आ। ऐसे पोछा मार जात है, ऐसे पोछा मार जात है, हाँ? ऐसे पोछा मार जात है, हाँ? जांगर लगाए के मारा, मोटान भाई चली जात बाटू, देखत है जांगर टूटता ही नाहीं बात है। कतौ से अइबू चढ़े चढ़े आठ दाएं खाली खनवे हेरत हू। चूल्ह कतौ से आए हथवा गोड़वा न धोए, फाट परे। ऐसे जांगर रहे न तोहार, जहाँ जाबू उहूँ छोड़ दे, दिया बुताई के चली अइबू, समझू? माई कैसे करी तोरे मन खोए? हे, जो हाथ गोड़ धोई ले और धोई के चुप मार के वही नमक रोटी धरे अलमारी पे। ए बहिनी, तू का कहत? बिटिया के इतना सतावत हऊ तू, सौतेली रही हो त का करतू तू? कहो बहिनी, बिटिया केतना खटावत हऊ, बिहान बढ़े मोटाए न, आन के घरे जाए के बाटे, इतना जिन खटावा ओके। कहो बहिनी, बिटिया हमार, अउ हमरे नाय दर्द लागत है, तू आऊ हमें समझावे, तू ज्यादा दर्द तोहरे देखत है लाग बा। हे बहिनी, सौतेली रही हो त खटौतू त बात दूसर रहा, ये तो सगी बिटिया है, सगी बिटिया के तू ऐसन का करत हो, कैसन लागत बा? हे बहिनी, हमसे पद जिन करा, सौतेली होत ना तब तो कहतू, "अरे, ओकर महतारी मर गए, सौतेली है, अपन असर देखावत है।" हाँ, हमार हव, हम चाहे जैसे करी, चाहे मारी, चाहे गरियाई, ओके सहूर सिखावत है। आन के घरे जाए के बा, तू हमें शिक्षा जिन दे, तू अपन ज्ञान अपने पास रखा। अबे खेले खाए के ओकर उमर बाटे, ओके सहूर अबहीं सिखावत हऊ, अबे कवन ओकरे सहूर होए? अच्छा, तू अपने कोई सहूर सिखावा, जवन है तत पैदा के उन्ने के सहूर सिखाऊ, उन्ने के बोलू, हम जवन करी हमें करे दे। हाँ, अपने के हम देखते है अपन का हम तोरी ना खटावत है का अपने लड़कन के, अपने लड़कन के हम एकदम पढ़ाइत लिखाइत है, उन्हन खाली खेलत कूदत है। हाँ, हाँ, तबे त घरा जाई, पता ही लागे। जब हेल के मारी बेल होई, लाते लाते मार जाई, रोज तोहरे लगा ओरहन पहुँचा रहे ना, तब तू खुश रहबू। तू हमरे के रहाई दू, देखा ओरहन आवत हमरे के। बिहान बिटियो कामे आए, बेटउआ नहीं आए कामे। अच्छा, तू रहाई दा, हमार बेटउआ कैसे ना कामे आए? काहे के ना हमार बेटउआ कामे आए? जौने दिन हमार बेटउआ आईएएस बन जाए ना, ओई दिन तोहरे मुँह करिखा लग जाए कि बेटउआ कामे आए कि नहीं आए। हाँ, पता ना पूछे कि न पूछे, एक लोटा पानी दे कि न दे। अच्छा, ये कैसे तू जानत हो? ये कैसे जानत हो कि हमें एक लोटा पानी न दे? हमरे कोखिया में जनमा बाटइ है, हमें पानी दे, चाहे दाना दे, चाहे न दे, हमार नौवत बा न हमरे बेटवा बा। डांट फटकार के चाहे जैसे पानी मांग लेबू, एक लोटा बिटिया दे दे, और बेटवा यार बोलाइबू और ऐंठ के चला जाइहैं। बेटवा त बेटवा ही है, ऐंठ के चला जाइहैं त का बा? आन के घरे त ना जाए के बा ना, बेटवा के त अपने घरे रहे के बा, चाहे निके रहे, चाहे बेकारे रहे, आउ हमें शिक्षा देवे। हाँ, तब जा बेटवा जौन सेवत हऊ ना, तब बेटवा न लात मारन, तबे का कहू। ये का जानी का एनहई बने परपरात बाटे। हमार लात मारे चाहे जवन करे, इनसे देख ना जात बा। हम अपने लड़के के सेवा करत हई ना, इनके ज्यादा ही मरचा लागत है। बेटवा के बियाह कई दे, पतोह घरे में बाटे, खेत निरावत है, भाई दाना पानी मांगत तुरंत लेके आए, हमें हाजिर कई दे, कवन टेंशन बाटे। ए दुलहिन, दुलहिन तई पानी दे जाओ। का अम्मा, का चिल्लात हऊ? कहत हई खेत निरावत रहे, पानी माँगे, पियास लाग बा। तोहरे एक्के पतोह सोने के बाटे, तोहर खुदे चाहे कितना मान देई, एका अमृत और घी पियाई निराल। तोहर खुदे नहानी में पानी धरे के चाहे, किचन में पानी धरे के चाहे, पिए के पानी पहुँचावे के चाहे, कैसन हमसे खेते में पानी माँगत हऊ? इतनी जवान बाटू, केथा भी न हऊ इतनी जवान, तोहरे सौखो नाई लागत? नहीं, नहीं, हमार पतोह एक्के बाटे, ओका का न का कह दे। कहो बहिनी, इही दिन रात बिना बेटवा से के पतोह लियाई है कि बुढ़ौती में एक लोटा पानी दे, सुख से पियब, खाब, ऐश करब। त तू कौन जवाब देत हऊ, शोभा नाई देत। का खटिया परी हऊ का? तोय खाना पानी दाना दे, शोभा नाई देत। बेटवा के पाले हऊ, हमका पाले बाटू? हमका त हमार महतारी बाप पाले हैं। अच्छा, ई बतावा, जिंदगी भर आशा लगाई के बेटउआ के सेवत रहे ना, जिंदगी भर खटे ते अब खटी तोहरे सबके आयो पे। तोहरे बेटउआ के हम कर्जा खाए है क्या? हुई अपने बेटउआ के दाना पानी ले, हमसे क्या हो दाना पानी ले वाली? हमार महतारी हमें से पखे बाटे, ओका पानियन दे, साथ छोड़ के चली आए तोहरे लगे, तोहर बेटवा संभारे। अरे इतना जिन बोल दुलहिनिया, ना शोभा देत बा, बहुत तकलीफ होत जाई। अच्छर बोलत है तैयो बहुत जान ली धसा जाती ही में। चुप मार के कान खोल के सुन ला, वह नलका देखात बाटे जानू, जा झकझोर झकझोर चलाए के घटर घटर अजुरी लगा के पी ले। और एक बात बताए, जब मरे लगबू ना तब दुई बूंद पानी मरद के डार दे मुँहे में। अरे बहनी, तू दुइयो बूंद पानी जिन डारू, तू जहाँ से आए वहीं चली जा। फुहारा से मारा, फुहारा से। बेटवा बाप तो दूसर आए, तू जहाँ से आई हऊ ना, अपने माई बाप के जा पानी ना दो, चाहे मान ना हो, हमें तोहार जरूरत ना आइबे। बताओ, बेटवा के बियाह के है, पतोह आई बाटे, ऐसन ऐसन जवाब देत बा, कहत बाटे तू मरे लगबू, दुई बूंद पानी नहीं। चला, कौनो बात ना आई बाटे, उही दिन के तो इंतजार बाटे, भला मरते के पानी ना आई दे, उनसे तर जियब। मलकिन चला, 11 बजे के ट्रेन हौ। माई। हाँ भैया। आशीर्वाद दा, जात है परदेस। जानत हऊ न, परदेस न जाब त खर्चा पानी न चले। जवन भैंस लागत अम्मा ना, घी बटोर के धरे जाओ, लेहे है थोर के, जब खतम होइ जाए फोन करब दिहू। करे बेटवा। हाँ? कहीं जा कमाओ, घरे खर्चा निक से चलाई। आओ, एके का लिया जात? अरे हम बनाइबो कमाइहैं, हम बनाइबो खाइहैं। खाना पीना माई बनाए। अब हे अम्मा। ड्यूटी से आए के बाद टेंशन ताकि ना रहाए, जानत हऊ ना, खाना बनाए का ड्यूटी करे के बाद खाना बनावे के ना मन करे। अब हे अम्मा, दोनों जने हाथे में हाथ मिलाए के रची वाटर प्रूफ में जाब, नहाब वहाब, ये टंकी फंकी है सोझे। वाटर प्रूफ में कहत माई, ई सुनत है। बताओ बेटवा, हाँ। अब हमार उमर बा, घर दुआर, गोरू चउआ, खेत कियारी देखै के, एके छोड़े होते ते अपन देखत ताकत। देख, अगर कौनो तकलीफ तोके पड़े, एक दा हमें फोन करी, मेहररुओ के अपनो लिया के चला। ए अम्मा, जैसे ये गइये भैंसिये मूतत हिन ना, वैसे खूब बड़ा बगीचा लाग रहत, मशीन लाग रहत मूते भी ने। खूब देखे में बड़ा निक लागत, उहू सब नहात है। जाबे कुल देखब, हमें जाए दे। ठीक है माई, आशीर्वाद दे। जाई? जा लाल, तू अच्छे से चला जा, एके त हम कह जाए कही कि जिन लिया। चुप रह तू, ये रोटी दाल रोटी बने खियावत हो, वही जाबे रची बर्गर पिज्जा खाबे ने इनके संग, हाँ? ओए, उहू जाए के मन बा माई, कहत एक दाई परदेस जाई, घूमी आई। अरे राम। आशीर्वाद दो, उहू आशीर्वाद हे अम्मा, तू हे साड़ी पहिने आवत हो, हम उबिया आइए, तनिके जाब कट कट कपड़ा पहिन के टहरबे। ठीक है माई। नाही बेटवा, ठीक त नाही बाटे। अब जाए दे, चल, चला हो मलकिन। जा था, जा। चल। अपन लेट होत ट्रेनिया के, चला। चला, अरे बुढ़ाई जिन गावा। भैया, हमारे दिन रात ए अम्मा, बाय। हे दुल्हन, जा, जा, हम तोरे बेडा चलत हई सोई। बेडा सोईबू ना, हथवा गोड़वा काट देब। बेडा सोवे कहत हऊ, जात रहे चली आवत हई। ओमे ताला लगा है, अगर ताला तोड़ू तो तोहार बत्तीसों दांत तोड़ देब हम, बताई देत हई। अच्छा, चबिया दे दे हमें। चबिया का तोहे दे दे? तब बतावा। तोड़ू जिन, खबरदार से खाली झाड़ू पोछा मार निकल जाऊ। अगर तोड़बू तो हर दांत छटका मिले, आँख फोड़ देब। अरे बाप रे बाप, पतोही हईन, पतोही पे नाम का कलंक हईन। चला, हमें जरूरत पड़े त हम तोड़ देबे, केनकर सुनब। जात हईन उहाँ ताला ऐंठ के। फेंकू के माई बीमार हईन, सुनत हई, बचे के हालत ना बा उनकर, जाई तनकी देखे आई त। ए बहिनी। का बहिनी? कैसे हऊ? का बहिनी, कैसे बाटी? बहुत तबीयत खराब बा, तोहसे का कहत हई? कैसन तू अकेले हो, सेवा पानी तोहर के करत है? केहू ना बे बहिनी, बेटवा पतोह बाटन परदेस चला गयन, हमरे केहू ना बे। बेटवा पतोह परदेस चला गयन? हाँ, हम ही बाटी अकेले। तो फोन उन ना करा, ना आयन? हे बहिनी, इहे तो बात बा, फोन उन ना केहे रहे, तनकी फोन लेहे होतू तो कह देतू, रच के बतिया ले। हाल चाल तनकी लेइ लेइत तो देइ देइत कि हम बेराम बाटी। बहिनी, हम बचा बोचा बना, तनके ओन्ने अउतेन, देख देखाई लेतेन ना। ए बहिनी, फोन लगाई देत है, ला बतियाई ले। तई लगावा बहिनी। ला, बोला। हाँ बेटवा। का माई? अरे बेटा। का रे, ड्यूटी जात रहे सबेरे सबेरे, ते फोन के दिमाग खराब कर देती। अरे लाल, ड्यूटी जात हा, ठीक है, लेकिन हमार बतिया तो सुन ला। हाँ, बताओ। हमार तबीयत बहुत खराब बा। तो दवाई ना ले सकतू? दवाई लेई, जवन लेई, हमें आगे पीछे केहू ना आए, दाना पानी देई वाला, दवाई देई वाला, तनकी आइ जाता, हमें देख देखाई लेता, हम बचब ना। पागल, फालतू वाली बात जिन कर, हम ही कहत हई ना। हाँ। अब हमार छुट्टी उट्टी ना मिलत बा, और एक दिन के छुट्टी के जानत हू ना, 1500 रुपये कटत है। अरे का बेटवा, हम मर जाबे, तोहार रुपये तोहे देखात अरे हे, कहे मर जातिन काहे? हम तो लखत है मर जाए, चली तेरा हिम ते जलेबी छोला बनवा के जी छोड़ाई। ए माई। हाँ भैया। चल ठीक हो, मलकिनिया के लिए पहुँचाई देत हई ना। अरे हाँ। हम जाब ना, जब तक वो मरिहै ने। पागल है का? इतना बढ़िया बढ़िया पार्क में घूमत है, जात है बूढ़ा के देखे। माई रे। हाँ। तब आपन उहीं रहो, कैसो कौनो हिसाब से हैंडल कर ले, देख अपने भतीजी भतीजन के बोलाई ले या अपने बहिन के बोलाई ले। अबे तोरे एक बहिनिया जवान बना। अरे का बेटवा, ई कवन बात बोलत हया? बेटवा पतोह हमरे दिन रात क होत हन, तै काव कहत है? हम भतीजी भतीजा बोलाइ ले, केकर भएन भतीजी भतीजा? दुनिया बूढ़ मारा जात है ने, अबे मरबे नाहीं किहिन। काव बोलत रे दुल्हनिया? माई कुछ ना कहत बा, उ कहत बा कि माई के दवाई ववाई खाए बढ़िया से। अरे भैया, दवाइया के देवार त नाई केहू बा। हम कह देता माई जहर खाए ले और जल्दी हो जाए। माई रे, जहर सहर खाए के पार हो जाए, पहुँचब ना। अरे का बेटवा, इहे दिन रात देखे बिना तोहे सब रख फोन, फालतू दिमाग जिन खराब कर। जब तोर फोन सुन ले ना, हमार ड्यूटी बेकार हो जाए। रख। अरे राम रे राम, बेटवा हन, पतोह हन, ने दुश्मन के न्याय बात करत हन। बतावा, इहे दिन रात देखे बिना हम इन्हें बॉर्नवीटा या दूध पियावत रहे, हॉर्लिक्स पियावत रहे, बिटिया के अपने मार मार ढकेले रही, कही कि हमरे बेटवा के तई दूध पिए दे, अउ ओके न आटे तो ओके दूध न देई, ओके खनवो न सोझे देई, इन्हीं बिना हरदम मरत रही। बेटवा के इंग्लिश मीडियम में नाम लिखाए रहे, बिटिया के अपने प्राइमरी में नाम लिखाए रहे, ओके फीसो कापी नाहीं आटत रहा। इन्हीं बिना ना सौ उपाय करी, इन्हीं पढ़ाए लिखाए, इतनी बेला हमें धोखा दे देहेन। बिटिया खूब मारत गरियावत रहे, काम धंधा करावत रहे, पढ़ावत नाहीं रहे सोझे। इतनी बेला गई, बियाह कई दिहे, ओकरे घरे वाले पढ़ाई लिखाई देहेन, जज भई बियाह। अब हमार बेटवा हन, फोन किहे हन, हम जवाब दे देत हन कि नाहीं आई, चाहे मर जा तू। आय, बिटिया के कैसे फोन लगाई, कैसे बोलाई? ओकर अधिकार तो ओकरे परानी बाटे, ओकर परानी आवे दे तब न। आय, हे बहिनी, तनकी बिटिया के फोनवा लगावा हमार। हे बहिनी, बिटिया केतना सतावत रहू है, बिटिया कैसे बोलैबू? अच्छा बोलावा, कई जाना अइबे करे। हाँ बहिनी, लगावा फोनवा। ला, लगाए है, बोला। हेलो बिटिया। हाँ माई। कहत हई हम बचब ना, आशा जिन कि माई बचे, देखई खोत आई जा। का माई, ज्यादा तबीयत खराब होई गई का? बहुत तबीयत खराब बिटिया, देखई खोत चली आवा, हमार सेवा उवा कई दे, मुँह में पानी उनी नाई दे। हे बिटिया, बोले ले आए त ना के है, तोहे पढ़ाऊ लिखाऊ ना सोझे देत रहे, तोहे खाई पिए के देई, बहुत मारी सताई, बहुत हम तोहार सासत किहे है बिटिया। इतनी बेला तोहे पढ़ाई लिखाई नाई देहे, तोहर परानी पढ़ाई लिखाई के तोहे जज बनाई देहेस। तू का कहत हऊ, अइबू कि नाई अइबू? हाँ माई, ऐसन कौनो बात ना हो, फ्लाइट पकड़ के आइब तोहरे लगे। अरे हमार रनिया, अरे हमार रनिया, आई जा हमार बहिनी, हमरे गिरे दिन में तोहई त हमार सुनू रनिया, जेके दूध पियाए, घिउ पियाए, इतना सेवा के इंग्लिश मीडियम पढ़ाए, आज मुसीबत में ना साथ देत हमार बहिनी। बहिनी, अपने बिटिया साथे जैसन तू करे हऊ, वैसन अगर हमार महतारी करे होती न, फूंक देत बर जाती न, हम आइत न। माई, हे माई। अरे हमारी रनिया, हम तो ना आ सके रे, तू आ जा मेरी बहिनी। जेके इतना सेवा के रहे, तवन लात मार देन, हमारे लगा नाहीं आएन, यही मुसीबतिया में। हे माई, तू रोवा जिन, यहाँ सेब संतरा लिया है, खाए ला, और चला तहार दवाई अच्छे से कराई देई हम, तहार इलाज करवाई देई बढ़िया से। ना आ सके रे बिटिया, तू आई जाबो हमरे गिरे दिन में, तू हमार साथ देबू रनिया। काहे के ना कर दे माई, हमार फर्ज बनत है तार सेवा करे के। अरे बहिनी, बेटवा बिटिया में भेद के रहे, तोहे नाय मानत रहे, बेटवा के दूध पियाई, तोहे नमक रोटी खियावत रहे, बेटवा के इंग्लिश मीडियम में पढ़ावत रहे, तोहे हम प्राइमरी में तोहार नाम डाले रहे, पैदले पढ़ाई जात रहे, उन्हें गाड़ी से पठाइत रहे पढ़ाई, तवन गिरे दिन हमरे आज साथ ना देन हमार लाल। हे भैया, जौन हमार पतोह के हाथ हुआ, हमार बेटवा करत मोरी बहिनी। जा माई रोवा जिन, हम आई गया है, अब आज से तोहे कौनो तकलीफ ना है। भले हमार ड्यूटी छूट जाए, लेकिन तहार इलाज हम करवाइब, तोहे ठीक करवाइब। माई, ला पनिया पिया। ए माई, माई, ए माई, का होई ये माई के? माई, अरे माई, मरी गई ये तो। भैया फोन लगाई। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ बहिनी। ए माई, मरी गई ने। पक्का मर गई? हाँ। देख, सांस वास आवत हो त बताओ। कुछ ना आवत भैया। पक्का मर गई? हाँ, मर गई। ए बहिनी, एकदम फाइनल के, अगर मर गई तब आई, नाहीं पैसो नुकसान हो जाए। तोहे पैसवा के लाग हउए, महतारी के ना लाग हो। चल अच्छा ठीक हो, हम आवत है, अच्छा आवत है। हाँ, आवा जल्दी करा। पैक कर, माई खतम होइ गई, तोर खुशी पूर। कहो हे, हाँ? बुढ़िया तो मर गई, हमरे रोवे नाई आवत, कैसे रोइब? जैसे हम बनावटी रोवत है पानी लगाए लगाए, वैसे ताहू पानी पानी लगाए लगाए रोए। पानी से काम चल जाए? हाँ, लोटा लेके बैठे, चल, आओ चल, झूठवा पीट पाट दे, चल जल्दी। ए माई, माई उठा, ए माई।